और आज जो कोऊ गोबर खाई ओके लक्ष्मी आ जइहैं और कबहू ना जइहैं। सही मा, लेकिन आज तो गोधन अउबे न करे। मैं जब पढ़त हूँ तब दुई दुई चार होवा करत थी, और अब दुई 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 हुई गई। नहीं अम्मा, मैं अपना का लाई हूँ, तुम अपना का अलग लइके आवा, मैं या खइहूँ। नहीं, मैं खइहूँ। अम्मा। हे गोपाल कृष्ण करूँ आरती तेरी, हे प्रियापति मैं करूँ आरती तेरी, तुझको निहारूँ। अल्ले अम्मा, आजे करी मारे का? तो का बेकार करा है? काली करा चाहिए अम्मा, आज है ही नहीं। कौन हुसियार मनई बतावा है तुम ते? अच्छा, कल्ली जिज्जी बतावा हिन। यही के मारे आए। का मतलब है कि यही के मारे आए? अरे, एके मारे कि तुम्हार अढ़ाई चाउर अलगे चला करत है। अलगे नहीं चला करत, आज हई है। काहे कल्ली बा? कहाँ दिखते? यूट्यूब में ना दिखते का? अरे अम्मा, यूट्यूब में दिखते हूँ। पता नहीं कहाँ देख लीन्हन। मैं यूट्यूब में दिखते हूँ, और एके बाद कैलेंडर में दिखते हूँ। सब जगह काल का दिन है, 2 नवंबर का। हाँ, बड़ी हुसियारी। सहूरा है तोखा देखे का। अउ का, तुम ते ज्यादा। हाँ, जाना परा है। अच्छा बताओ, दुई दुई कित्ते होत ही? दुई दुई चार होत ही, अउ कित्ते होत ही? चार नहीं तो तुम्हार मुँह होत ही। दुई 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 होत ही। कैसे? एक दुई, फिर एक दुई। हुई गे ना दुई? कलीवा तो मोरी बहुत हुसियार हुई गे है। मैं जब पढ़त हूँ, तब दुई दुई चार होवा करत थी, और अब दुई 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 हुई गे। हाँ, लागत है बहुत टाइम हुई गा पढ़े ना, तो अब बदल ही गा हुई। पहिले दुई दुई चार होवा करत थे, अब दुई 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 हुई गे हैं, बतावा। अब मोखा पता ही न रहा है। या कलीवा न बतावत तो का होत, मो बेइज्जती हुई जात कहूँ। अब तो मोखा मनही का परी कि आजा है गोधन पूजा। दुई दुई दुई। आई रहे बड़ी हुसियार बने। आई बेवकूफ बनावा हूँ कि चुप्पे चली ही गे। क्यों रे? दुई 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 होत ही, चार नहीं होत। का हुई गा? का बड़बड़ा रही है? कुछ नहीं। अरे दादा, इनते बता दे हो तो कहिहैं कि एखा एतना नहीं आवत। ओ ईसा मोथे कहा करत हैं कि बेवकूफ हा, पागल ही हा, और बता दे हो तो अउ कहिहैं। मैं ना बताई हूँ। बताओ, बताओ। कुछ नहीं। आइस करत हूँ, मैं इनते पूछे लेती हूँ। देखो इनका पता है कि नहीं। ना पता हुई तो खूब बेइज्जती हुई। महू का मजा आ जाई। अच्छा, तुमते एक बात पूछो? हाँ, पूछ। बताए तो ना पइहा, पे पूछे लेती हूँ। अरे पूछिए तब तो पता चली। ही रायन द्या, तुम्हार बेइज्जती हुई जाई। अरे हुई जाई तो हुई जाई, पूछ। अच्छा ये बतावा, दुई और दुई कितने होत हैं? दुई और दुई चार होत हैं, कितने होत हैं? यहाँ कौनो पूछे के बात है? कहा थी ना तुमका ना पता हुई। तो तू बताओ कितने होत हैं? दुई और दुई, दुई होत हैं। तू ह पागल। दुई और फिर दुई, तो हुई गे ना दुई। कौने स्कूल में पढ़ी है तू? दुई दुई चारे होत ही। आज तक तो मैं यह सोचत रहूं कि थोड़ा बहुत तोखा आवत है, लेकिन आज समझ में आगा कि बिल्कुल झक लाइट है। बुद्धि उद्धि नहीं है तोरे याको, बस मोथे लड़े भर के बुद्धि है। ऐसा है, मोथे फालतू के बात न कीन्हो तुम। तुम्हारी बहिनी कहत थी कि दुई या दुई दुई होत ही। बहिनी कही दीने से तू मान लीने, तू कब ते माने लागी ओखे बात? वह तोखा बनावा हिस बेवकूफ। अब बतावा, इतनी हुसियार मेहरिया बेवकूफ बन गे। सही में तोरे बुद्धि नहीं है। ऐसा है, तुम दरे दांत ना निपोरे मोरे लगे बैठ के। चल जाए दरे ते। हाँ, ठीक है, जात हूँ, झक लाइट। दहिजरऊ चले जाए दरे ते। या नंद मोरी अच्छा मोखा बेवकूफ बनाइस। सदी जा, सदी जा, मैं तो ओथे बदला तो लही ले। अच्छा, वही महतारी बिटिया ठाड़ी ही। यही दरे फोन में झूठी मूठी बतइहो तो सुनबे करिहैं। चुगली सुने में तो वैसो आगे हैं दोनों। अच्छा, अच्छा अम्मा, हाँ, अच्छा आजे आए गोधन पूजा। या का बताए मलाक ही अपनी महतारी ते सुनो मैं, कहूँ चुगली उगली तो नहीं करत है। अरे अम्मा, मैं सोचती रहूँ कि काली है गोधन, तब ही अपनी सासू ते कहे गए मैं कि अम्मा आज न होए, तो ई कल्ली जिज्जी कहे कि आजे आए, तो मैं उनके बात मानो ना। और अल्ले अम्मा तोहूँ कहत हिया कि आजे आए, मोही का ना पता रहा सही आए। अच्छा, आज के दिन जो को गोबर खाई ओखे लक्ष्मी अइहैं। अच्छा, फिर जाबे ना करिहैं। हो, तो ठीक है अम्मा, मैं खा ले हूँ। अच्छा, शर्तो है, कौन शर्त है अम्मा? कलीवा है ना, है ना। का हुई गा अम्मा? अरे अपनी महतारी ते बताए में लाग ही कि आजे आए गोधन, और आज जो को गोबर खाई ओके लक्ष्मी आ जइहैं और कबहू ना जइहैं। सही में, लेकिन आज तो गोधन अउबे न करे। का कहे? अच्छा अम्मा, कुछ नहीं। और देख सुन का बतात ही। अच्छा, तो कौन शर्त है अम्मा, बताओ। अच्छा, मतलब घर मा जो कोऊ सबते पहिले गोबर खाई, ओही के सबते ज्यादा लक्ष्मी रहिहैं। हो, एका मतलब मैं अम्मा के और अपनी नंद के पहिले खा लेउँ ना, आ नहीं तो अगर उई पंचे खा लीन्हन तो वो इनके लगे चली जाई। ठीक है अम्मा, तू फोन धर, मैं तुरते खाए जात हियो। अरे नहीं नहीं, मैं कोहू का ना बतइहौं। मैं काहे का बतइहौं, मैं काहे का चाहिहौं कि मोरी लक्ष्मी कोहू के चली जाए? हाँ, बिल्कुल नहीं, चाहे सास होय चाहे नंद होय, लक्ष्मी मा कौनो व्यवहार नहीं। अच्छा, जो कोऊ पहिले खाई वही के लगे जाई लक्ष्मी, तो मैं फिर पहिले ही ना खा लेउँ, आ नहीं तो अम्मा खा लेहैं तो सब यहीं रही जाई लक्ष्मी, मोरी ससुरारी तो जाई ना। तो अम्मा ते ना बताऊँ ना कोहू ते बताऊँ, मैं चुपे खा लेउँ जाए पहिले। हाँ ठीक है अम्मा, धरत हियो। कलीवा, ए कलीवा, कलीवा, आई कहाँ गया? जाने कहाँ चइ गे, बतउबो न भई। देखो जाए। गई, गई, महतारी बिटिया गई। अब बिटिया तो तनी चटक ही कि कहो महतारी को न बतावे। ये का करत ही? सही है, बड़ी ललचिनी हवे। का हुईगा? अरे तुम्हारी महतारी बहिनिन के कारनामा देखती रहूं। काहे? अरे मैं फोने मा झूठी कहि दीन हूँ कि आज जो कोऊ गोबर खाई, ओखे लगे तो लक्ष्मी ना जइहैं। तो तुम्हारी महतारी बिटिया गोबर खाए गई ही। तू बहुत बुरी है। का बुरी हूँ? मोखा बेवकूफ बनावे चली रहे। अरे कहूँ सही ना खा लें। अरे रुकी जा, रुकी जा तुम। हट, चुप रहो। अब इनका कहाँ बिना बताए रही जाई। देखो जाके का करती ही। जी तो इतना ऊबी रहा है खाए मा, लेकिन का करो, लक्ष्मी अइहैं, खाही का परी चाहे जैसे खाओ। कोऊ आ जाए, अम्मा आ जाए, भौजी आ जाए, एथे पहिले खा लेओ। कलीवा, अही तो बताए ना, चुप्पे चली आई। हाँ तो सुना न तेउ का भौजी का कहती रहे कि जो कोऊ सबते पहिले खाई, लक्ष्मी ओही के लगे जइहैं। हाँ तो? तब का, लक्ष्मी मा कौनो व्यवहार नहीं। यही के मारे मैं सबते पहिले खइहौं तो मोरे हे लगे अइहैं। अरे मैं खइहौं पहिले, हट इसी का। नहीं अम्मा, मैं अपना का लाई हूँ, तुम अपना का अलग लइके आवा, मैं या खइहौं। नहीं, मैं खइहौं। अम्मा, ये गोबर काहे झींके परी हवा एक दूसरे का? अरे तू का जाना, लक्ष्मी आवे काहे खाए के बाद। तुम जाए दरते सब जने। को कहत है कि लक्ष्मी आवत ही खाए ते? ई भौजी कहती रहे फोने मा। अरे झूठी बोलत ती, तुमका बेवकूफ बनावत ती। का? हाँ, ये बहिनी बोली रहे ना झूठी कि दुई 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 होत है, यही के मारे वही का बदला लीन है। आ नहीं तो तुम खुद सोचा, लक्ष्मी मिले का होती तो फोन मा इतना हल्ला मारी के बताती का? चुप्पे गुरहस फोरी लेती। या तो मैं सोचबे न भयूँ। काहे भौजी, तुमका इस करा चाही इतना मजाक कि गोबर खवा दीन हो? हाँ तो काहे खाओ तुम गोबर? मैं तुमते कहत हूँ का गोबर खाए का? मारे लक्ष्मी के लालच मा या तो ध्यान रहा ना। मोखा तो या हँसी लागत ही कि लक्ष्मी के चक्कर मा तुम अम्मो के साथ छोड़ दीन हो। अब मोखा तो या हँसी लागत कि अम्मा भुला गई कि ये मोर बिटिया है। ऐसा एक दूसरे ते लड़े मा लागी रहे जैसे कुकुर बिलारी। तुम या कैसे भुला गए कि तुम मोखा बेवकूफ बनइहा तो मैं तुमका छोड़ देहउँ? यही का कहत है, जैसी करनी वैसी भरनी। हाँ सही है, मोथे गलती तो हुई गई। हाँ बिटिया, महू भुला गई लालच के चक्कर मा। कौनो बात नहीं अम्मा, कौनो बात नहीं, लड़ाई झगड़ा बंद करके अब बढ़िया मिलजुल के त्योहार मनावा जाए। हाँ सही कहत हिय बहुरिया, हँसी खुशी के साथ परिवार के साथ त्योहार मनावे, वह सबसे बड़ी लक्ष्मी है। या बात सही कहो अम्मा तुम।